अरे साहब, लावा कुछ दिया गरीब आदमी का, आ तोहरे दुआरे पाए ही, दे दे कुछ, गरीब आदमी के मदद करा भाई। लग माई, कै रुपया बटोरी रे तोरे लगा? अरे रही जा चुलबुला के पप्पा, गिनत हई, गिनत हई पैसवा। सड़वाइन, तोहरे लगा हो कै रुपया बटोरी? अरे गिनत हई जीजा, गिनत हई, मैं बतावत हई। मैं तो कुल छुट्टा उट्टा मिलाए के 850 रुपया बैठे। अलर रहा भैया, पूरा मजा तो भैया आ गवा बा। लेकिन भैया, वीडियो में आगे बढ़े से पहले जे नवा दर्शक हुआ भैया, तो हमरे चैनल का भैया सब्सक्राइब कर ले जा। हाँ भैया, वीडियो नीचे देख ले जा, ऐसे लाल लाल बटन होए, ओका दबाए के ऐसे करिया कर दे जा, और ओकरी बाद में भैया ऐसे ऊपर वाली घंटियो दबाए दे जा। घंटिया जरूर दबाया भैया, तने हम जब वीडियो न डारी तो आप सबके लगे मैसेज पहुंच जाए फट से। आज के वीडियो भैया बहुत मजेदार बा। हाँ, पूरा वीडियो देखा जाए भैया, मजा आई जाए। आवा पेपरवा पढ़ी, देखी का समाचार निखरा बा आज। भिखारी के घर में पड़ा इनकम टैक्स का छापा। अरे मोरी बापा, ई कवन समाचार छपा बा हो पेपरवा में? देखी तो, पूरा पढ़ी तो। इनकम टैक्स के अधिकारियों ने एक भिखारी के घर में छापा मारा तो भिखारी के घर से 36 लाख रुपया कैश बरामद हुआ। अरे मोरी बापा, ई 36 लाख! अरे भैया, 36 लाख रुपया निकरा हो भिखरिया के घर मा से। अरे मोरी मैया, इतना रुपया सार कहाँ से कमाए होए? या भैया, हम बम्बई में 14 साल काम करें, तब्बो जाके 5 लाख रुपया नाहीं जोरन। ये देखा यार, भिखरिया सार 36 लाख रुपया रखे रहा यार जमा कई के। कहो भैया, भीख मांगे में इतना ज्यादा फायदा बा? इतना रुपया तो सरकारी नौकरी वाले नाहीं कमाए पावत होइहैं। अब चलत हई भैया, हमहू भीख मांगे के शुरू करब। साथे में अपने मेहररुआ और सढ़ुआइनिया दुइनो का भीख मंगवाउब, तौने खूब पैसा कमाई। अरे चुलबुला के माई, अरे दौड़ी आओ तो, आओ जल्दी, बहुत जरूरी काम बा। का होई? कौन काम बा? अरे चुलबुला के माई, हई देख पेपरवा में का निकरा बा। एक ठी भिखमंगा रहा, भीख मांग मांग 36 लाख रुपया कमाए रहा। 36 लाख रुपया? अरे चुलबुला के माई, ये देखिया पेपरवा में निकरा बा। अरे मोरी मैया, इतना रुपया एक ठी भिखारी कैसे कमाए लिहिस जीजा? अरे सढ़ुआइन, भीख मांगे में बहुत रुपया बा, बहुत कमाई बा। अरे अगर दिन में खाली 8 ही घंटा भीख मांग लिया जाए ना, तो बहुत रुपया होइ जाए। हमरे दिमाग में एक ठी बहुत बढ़िया आइडिया I बा। कौन आइडिया? अरे चुलबुला के माई, यह भिखिया मांगे का आइडिया। आय, हमरे सब भीख मांगा जाए? जा जीजा, तू जस बात करता हा, इतना सुंदर हमरे सबके चेहरा बा, देह बा इतना नीक, और चला जाए हमरे सब भीख मांगे? अरे सढ़ुआइन, दिन में 8 घंटा भीख मांगे से तोहार सुंदरता ना चली जाए। देखा, हम पूरा प्लान बताइ दिया थई तोहरे सबका। सुबेरे निकरा जाए 8 बजे से और संझा के 4 बजे तक वापस आई जावा जाए। एक दिन में अगर दुइयो तीन गांव में भीख मांग लिया जाए ना, तो बहुत रुपया मिल जाए, बहुत। दिन भर जितना कमाई होए, वही में से कुछ रुपया का चाट समोसा खाई लिया जाए आराम से। चुलबुला पप्पा एकदम सही प्लान बनाए यहाँ। ये तो रोजे चाट समोसा खाए के मिले, मजा आ जाए। हाँ, हाँ, चुलबुला के माई, रोजे खाए के मिले चाट समोसा। वैसे बाजारी में मांगा जाए, वहीं चाट समोसा मांग लिया जाए भीख में। अरे जीजा, तोहार प्लान तो एकदम एक नंबर के बा। अरे यार सढ़ुआइन, दिमागी आदमी है हम। बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। अच्छा, अब लेट ना करा जा और फट से तैयार हो जा, जा। फटा पुरान कपड़ा पहिन लिया जा। चला फट से निकरा जाए ड्यूटी पे। हाँ, हाँ, चला जीजा, चला। और भैया, तब तक तोहे सब वीडियो का लाइक कर दिया जा और शेयर कर दिया जा। अरे भैया, बहिनी, ए चाचा, चाची, केहू है घरा मा? अरे बहिरवा आवा बेटवा, देखा तोहार रिश्तेदार आए हैं। अरे गरीब आदमी के मदद करा भैया, ए बहिनी, केहू घरा मा है? कवन हुए कड़बड़ कड़बड़ करई लागे हमरे मोहरवा प आई के? चली देखी तो। एहिया देखई तो भिखमंगा हुए कुली। अरे बुढ़ऊ दादा, गरीब आदमी के मदद करा। अरे दई दा कुछ 100-150। का कहा? 100-150 रुपया दई दी? हाँ, दई दे बुढ़ऊ दादा, जवन कुछ देख होए। अरे बड़ी मेहनत से भीख मांगत हई। हाँ बुढ़ऊ दादा, गरीब आदमी के मदद करा, मदद करा। 100-50 जवन हुए दई दिया, भगवान तुका कई डबल दई है। अरे 100-50 रुपया ऐसे फ्री में थोड़ो आई जात है। अरे अगम दिहाड़ी करे के पड़त है तब जाके रुपया मिलत है। अरे बुढ़ऊ, ज्यादा कानून ना बतावा हमें, आ जवन दिए क होए दिया कुछ, लावा कम से कम 51 रुपया तो दिया। का पैसा ना दियब हम, जाके सारे मेहनत मजदूरी करा, यहाँ भीख मांगे चला आवत है। अरे बुढ़ऊ दादा, ये हमरे सबके खानदानी पेशा है, एका हमरे सब ना छोड़ सकित हो बुढ़ऊ दादा, समझा, गरीब आदमी होई हमरे सब। हमरे घरे पैसा वैसा नाई ना, एक्को रुपया नाई ना, का दियब तोहरे सबका? अरे दादा, पैसा नाई ना तो लावा कुछ राशन पानी दे दिया, गेहूं हुए, चाउर हुए, पिसान हुए, कुछ भी हुए दे दिया चाचा। अरे सारे, हम खुदे मरत हई खाए बिना, तुमका कहाँ से दे दियब? अरे बुढ़ऊ दादा, बहुत मनौती से तोहरे दुआरे आए हई, दे दिया कुछ, 2-4 किलो चौरई दे दिया। अपने लोग माई, मांगे रहो, रोए रोए मांग। बिना कुछ लेहे हियाँ से हिले के नाई ना। बे बुढ़ऊ सरऊ कचाई दइहैं। बिना भीख लेहे हियाँ से हिले के नाई ना। अरे दे दिया बुढ़ऊ दादा से 50 रुपया। अगर भीख न देबा तो हम यहीं रोए रोए मर जाब। मर जाब हम यहीं। मर जाब, मर जाब, पुलिस केस होई जाए, ई बुढ़वा जाए जेल, जेल में जाए चक्की पीसे बुढ़वा। अरे, ई का कहत हा तोह सब? अरे, कहत का है बुढ़ऊ, दिया भिखिया जल्दी से, हमरे सब जाई दूसरे दुआरे देखी, नाहीं सारे यहीं रोए रोए अनर मरी जइहैं, फंसबा तुहिन फिर। अरे, अब का बताई? बताई पताई ना करा, जाए के पैसा लइके आवा, 100-150 रुपया दिया भीख हमरे सबका। अच्छा ठीक है, दियत हई, दियत हई। अरे दीदी बहिनी, गरीब आदमी का झोली भर दिया, तोहरे दुआरे बड़ी आस लइके आए हैं। लावा भैया, गरीब आदमी का दे दिया कुछ, 100-500 दे दिया। अरे साहब, लावा कुछ दिया गरीब आदमी का, आ तोहरे दुआरे पाए ही, दे दे कुछ गरीब आदमी के, मदद करा भैया। का खड़ा होइके बांदर अस ताकत हा टुकुर टुकुर, जा बेटवा ले आवा कुछ चाउर धान जउन कुछ हो दे दे बेटवा। अरे कुछु नाई ना हमरे घरे, का दियब तुहैं? अरे सुनिया, ई मेहररुआ का कहती रही, 100-500 रुपया दे दिया भीख में। बतावा, 100-500 रुपया जैसे फ्री में मिल जात है। अरे देख, नहीं कुछु ना दिए बहनन का, भिखमंगा सारे आ जात है रोजे दुआरे पे। एक तो वैसे खाए के ना आटत बा, चली हम इनका दान दी। अरे बचवा, लावा कुछ दिया गरीब आदमी का, भीख दे दे बचवा। आवा बेटवा, कुछ दे दे 100-50, भगवान तोहार झोली भरी रखिहैं। हाँ, झोली झंकड़ा सब सफा बा, कुछु नाई ना हमरे लगे। अरे भैया, ऐसे ना कहा, गरीब आदमी का ऐसे खाली हाथ ना भेजा। लावा कुछ दे दिया, 100-50 जवन होए, 100-50 ना होए भैया, लावा 10-20 दे दिया जवन होए। अरे भैया, तुम तो इतना नीक मनई देखात हा, खात पियत घर के लागत हा भैया, कम से कम 100-150 रुपया भीख दिहा जाने, नहीं तोहार बेइज्जती हो जाए। आज तोरे पूरे गांव में भीख मांग के आवत है भैया, सब जने 50 रुपया नीचे केहू नाई देहे बा। 50 के बात छोड़ा, हियाँ 5 रुपया नाई ना जेबी में, अब भीख दियब। अरे बेटवा, तोहार मुंह देख के लागत है कि तू रुपया रखे हा घरे में। ले आवा बेटवा, कुछ दे दिया, दान दक्षिणा दिया, गरीब आदमी के पेट भरा भैया, नहीं तोहार रुपया कौनो काम के ना रहे। अरे जाते राजू हियाँ हमरे घर से, आज दिमाग खराब कइहे यहाँ। जा दूसरे के दुआरे देखा, हमरे घरे में कुछु ना है ना, कुछु ना मिले हियाँ। जा भागा, दूसरे घरे जा भीख मांगा। अरे इतना अकड़त काहे हा बचवा? हमरे सब लोकल सोकल भिखारी ना होई। जब तक भीख न देबा यहीं डेरा डाले रहा जाए, हियाँ से हीला ना जाए हमरे सब। खानदानी भिखारी है बचवा, हाँ, जाने रहा। अरे बच्चा, ज्यादा बहस ना करा, लावा दे दिया जवन हुए 100-200 रुपया, हमरे सब हंसी खुशी चला जावा जाए, नहीं तो ज्यादा करबा तो यही हमरे सब मरी जाब। अच्छा, हमरे सब मरा जाए तो तोहरे सबका पुलिस उठा के लेके जाई, जेल में बंद कर देई। अरे ई का कहत हा तोहरे सब? सब का नौटंकी है, ये जबरदस्ती है। अरे घुंघटा वाली मेहरारू, ई जबरदस्ती ना या। दई दिया भिखिया, हम कहत है प्यार से। अरे दखिनाही, अब का होए रे, इन्हन तो सारे बहुत हरामी भिखारी हैं। अरे का बताई हम अब? अब दिमाग पे ज्यादा जोर ना डारा बचवा, लावा दई दा जवन कुछ हुए 100-150 रुपया। अच्छा दियत हई सारे, दियत हई। हट, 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 मुर्गी हट। अरे चुलबुला माई, देख ना ती मुर्गी आपन पैसा लेके चली गई है। हट, हट, मुर्गी हट। ये देख, ये दउआ आ गया, ये दउआ। अरे साहब, लावा कुछ दे दे, गरीब आदमी के मदद करा। भिखमंगा कहाँ से आ गए आज अपने दुआरे पे? अरे लावा साहब, दे दिया कुछ गरीब आदमी का 100-50 रुपया भीख दे दिया। अरे साहब, लावा कुछ भीख दे दिया गरीब आदमी का। अरे बहुत गरीब आदमी है हमरे सब, खाए के ना आटत बा, 4 दिन से खाना नहीं खाए हैं। लावा भैया, दे दिया कुछ 100-50 रुपया भीख। अरे तोहरे सब गलत घरे आइगा हा, हमहू भिखारी है तोहरे सब की खान। का? हाँ भैया, हमहू भिखारी है, जाके स्टेशन पर भीख मांगी थी, वो तो आज यहीं घरे है, आज छुट्टी मनाए है। ये देखा, एका सारे के दउआ का कितना तगड़ा झूठ बोलत बा। आ जा तोरे सब दूसर दुआर देखा कौनो, हमरे घरे में कुछ नहीं ना। अरे लाल दुपट्टे वाली मैडम, ऐसा ना कहा, गरीब आदमी के मदद करा, पेट पे लात ले मारे। अरे साहब, दे दिया 50-100 रुपया जवन हुए। अरे बहुत गरीब आदमी है हमरे सब। लावा साहब, दे दिया, बहुत गरीब आदमी है, 4 दिन से खाना ना खाए है। अरे मरी जाओ ना तो यही। अरे हियाँ काहे मरबा, जाए के अपने घरे मरा। अरे हमरे मोहरा मरबा। अरे भैया, हमरे सबके कहूँ घर दुआर ना है ना, हमें भीख दे दिया, हमरे सबका ना है तो यही मरी जावा जाए। भीख ना देबा जाए, हमें तो यही मरी जावा जाए। तोहरे दोनों पनारी का जेल हो जाए, पुलिस उठा के ले गई है। अरे ई मेहररुआ का बात में देखा। ए, एनहन तो बहुत खतरनाक भिखारी हैं हो। अरे तो का करबा अब, दइ दिया कुछ 100-50 जवन होई, नाहीं ते एनहन यही मर मुराइ जइहैं तो अपने सब फंसी जावा जाए। लावा बेटा, तोहार मलकिन सही कहत बिया, लावा दे दा 100-50 जवन होए। अच्छा रहि जा, दियत हई। अरे चुलबुला क माई, कै रुपया बटुरी रे तोरे लगा? अरे रहि जा चुलबुला क पप्पा, गिनत हई, गिनत हई पैसवा। सढ़ुआइन, तोहरे लगा हो कै रुपया बटुरी? अरे गिनत हई जीजा, गिनत हई, अबे बतावत हई। हमार तो कुल छुट्टा उट्टा मिलाए के 850 रुपया बैठत बिया। 850 रुपया भैया कमाए लिहन भीख मांग के। बहुत ज्यादा ज्यादा भैया 7-8 घंटा लाग बस। 10, 20, 30, 50, 80, 100, 150, 250, 300, 350। जीजा, हमरे लगे 350 बा कुली। बस 350 कमाई सढ़ुआइन तू? बेईमानी तो नाहीं करती, हाँ? कुछ रुपया चुरवाए तो नाहीं, हाँ? अरे नाही जीजा, बेईमानी नाही करत हई, कुल 350 रुपया बा। या सढ़ुआइन, तो बहुत कम बा हो, अगली बार से और बढ़िया से भीख मांगियो। हाँ हाँ ठीक बा जीजा, धीरे धीरे सीख जाब हमहू। हाँ, ई कुल होइगा 650। अरे मोटकी, तोरे लगे कै रुपया भवा? हमरे लगे 650, कुल 650 रुपया बा। अरे वाह चुलबुला क माई, तहूँ जान ले कुछ बढ़िया काम किहे है। मतलब कुल मिलाए के होइ जाए 850, 350, 8 3 11, एक 1200, और चुलबुला क माई के 650, 12 6 1800, 18500। अरे नहीं, हजार नहीं, 1850। चल चुलबुला क माई, 1850 रुपया होइ गए रे। अरे वाह, एक दिन के कमाई 1850, अरे मजा आ जाए, ऐसे कमावा जाए तो महीना कितना रुपया होइ जाए। अरे चुलबुला क माई, एहमा तो बहुत मुनाफा बा रे, बहुत कमाई बा एहमा। बात से एका रेगुलर करा जाए अपने सब। हाँ हाँ, सही कहत चुलबुला क पप्पा। अच्छा चला जीजा, अब हियाँ ज्यादा देर रोका ना, नाहीं गौवा वाले देख लेंगे अपने सबका पैसा वैसा गिनत, तो बहुत मरिहैं दौड़ाइ दौड़ाई। हाँ सढ़ुआइन, सही कहती है तू। चला गठरी उठरी उठा, चला निकला हियाँ से पट से।